अरे कलुआ, कुछ बतइबे, केसे बतियावत ही? बड़के बप्पा, बताई दिया, पहिले खर्चा पानी यहर करो, ओकरे बाद हम बताई दिया भाई। आज लागत है कलुआ कुल फाइनल कइ दिए का। अरे ससुर, तुहें खर्चा क परी है, यहाँ हमार खून जरत है, देही तो वैसे खून नहीं रह गया है। अरे पकड़ पाई त एक दाईं इनसे मोटका से के बतियावत बाय, तो वनके या तो अब हुइहैं, अगर दमदार हुइहैं, तब तो गरिया उरिया के निपट आइब। अब अगर दुब्बर पातर भइन हुए, अरे तो ऊ मार वन्हे मारब कि वनहू काव जनिहैं। अरे ई पता लगाओ कलुआ, के हुए, के नाई हुए। ऐसे ऐसे ई ढेर बतियाई मोटकी तो आदत एकर जाई बिगड़ी, तब काम हुई जाई गड़बड़। यही के नाते तो कहित है बड़के बप्पा, 100-200 खर्चा करो, अब्बे पकड़वाए देब हम। जानित है हम कहाँ से के बतियावत है और कहाँ से वह बात करत हिन और कहाँ से बड़की अम्मा बात करत हिन। अरे तो ससुर, तुहें अपन ही घर में खाए के पैसा रही का है? हैं? ई अपन ही घर में पैसा लेबो तू? यका पता लगाओ के बतियावत बाय। अब हमार पारा एकदम गरम हुअत बा, जान लियो। अब बतियावत ही तो बतियावे दियो, तुहू तो बतियावत हो, तब का करबो, बतियावे दियो। अब अगर वन्हें पकड़े के है, तो 100, 200, 500 खर्चा करो, अब्बे हम पकड़ा देते। ई तो दाएं बाएं, कल्लू के दाएं बाएं हाथ के खेल हुए। तो खाली खर्चा करो, अब्बे देखो, 1 मिनट में पकड़वा देते बड़के बप्पा। चल सारे, लई लिहे 100-200 खर्चा, ई आज मैटर फाइनल करवाओ। चलो तब, चलो हमरे संगरी, चलो बड़के बप्पा, चला। अरे चलत तो है, तो सुखवा के पहिले लिया के लइके चल। अरे सुखे काका, कहाँ हयो? निकलो घरा में से। का भय कल्लू, कौनो बात होई के का? अरे बनवारी भैया, तू कब आयो? आओ, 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 आओ बनवारी भैया, बहुत परेशान लागत हो, कौनो बात बा का? बहुत गुस्सा में देखाए परत हो। गुस्सा तो हइये बा सुखेवा, और चल एक जन का मारे क है आज। चल तो, चल आज वह मिल गइन तो बहुत मार वन्हे मारब। तोरे भौजी से कान के रोज फोन कइके बतियावत बा। अब देखत देखत सुनत सुनत हम गए कचाए। जहाँ तोर खून गिरी वहाँ हमार पानी गिरी, जान ले। का कहो भैया? अरे मसलवा यस कही गए बा, जहाँ तोहार पानी गिरी वहाँ हमार खून गिरी, और तू कहत हो जहाँ हमार खून गिरी वहाँ तोहार पानी गिरी, ई कवन मसला कहत हो तू? अब चल सारे, अब दिमाग ना खराब कर, हमार मूड बहुत खराब होइ गया बा। आज वन्हे हम छोड़ब नाई। अरे भैया, उ भौजी से बतुआत है, भौजी के परेशान करत बा। चलो तब, चलो आज वन्हे मारब सरऊ कही लागे गिरी परिहैं वन्हे, चाहे जे हुइहैं। आज वनके हाथ गोड़ कुल टूटी ही जाई। चलो, चलो, जल्दी से चलो। अरे खनवा खाई लिए होते तब जाते एक रोटी। रहई दे, धई दे, खाना वाना बादे में खाई जाई। अब भौजी के हमरे का परेशान करत बा, आज ससुर का वन्हे छोड़ब नाई। धई दे, खाना वाना बादे में आए खाबे। ई बात भय मर्द वाली सुखे, जल्दी चलो, आज वनके हाथ गोड़ कुल टूटी ही जाई सरऊ के, चाहे जे हुइहैं। बहुत परेशान कइ दिहे हैं, जैसे घर से यहर वहर हो तैसे फोन आवत है वनके। और वह मोटका रोज फोन कइके बतुआत ही, उहो बिगड़ जाई। आज वन्हे सबक सिखावे के परी। तब और हाल चाल कुल ठीक बा? अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। यहीं चली आओ तब ना हो तो। नहीं, आज केउ घरा बाय नहीं। और चला आओ, चला आओ, जल्दी आओ। आओ, आओ, बड़के बप्पा, ये बतुआते हैं, आओ, जल्दी आओ। सरऊ नहीं कह, तू केसे बतियावत हो, आय? केसे बतियावत हो? अरे, हम केसी से भी बात करें, आपसे क्या मतलब है? तू के हो भैया? हम बतियाई थे, केहू से बतियाई थे? केहू से नाई बतियावत है ये। मार सुखवा, मार, मार इनके आज हाथ गोड़ तूर दे सरऊ का, मार। अबहीं ही समन में बतियावत है सरऊ, तौने कहत है हम केहू से बतुआई, केसे, तोहरे लोग से कौन मतलब बा? मार सुखवा, छोड़े ना, आज इन्हें बल भर कूट दिहे। मार इनके, आज इनके हड्डी टूट जाए कुलिए। मार, छोड़े ना तनिको, तनिको ना छोड़े, मार आज। केसे ते बतियात है, केसे बतियावत है? पहिले बताओ, पहिले बताओ। अरे, तोहरे ही गउँवा के एक जनी मोटका होन है, से बतियाइत है। ए सरऊ, तू हमरे भौजी से बतियावत हौ? आइ गयू, आइ गयू, तोहरे कमी रहा, आओ, आओ। ये हैं, बहुत बतियावत रही फोन से तो इनसे। हाँ, हाँ, बतियावत तो रहेन, छोड़ दो इज्जत से, छोड़ दो उन्हें, उन्हें ना मारो, जानियो। आज वही तोहरे मेहरारू से बतियावत है तो तुहें बड़ा मरचा लागत बा। अब तुहूँ जौन जाके दूसरे के मेहरारू से बतियावत हौ, दिन भर फोने में फोन लगा रहत हौ, और उनके घरे जाए जाए बैठत हौ, तब बताओ उनके कितना मरचा लागत? हाँ, बताओ, आपन आदत तो सुधार ही नाहीं पावत हो तू, और दूसरे के समझावे निकरा हो। हाँ, हाँ, बड़े जने, ई कुल चाल हमरहिन के रहा, जानियो, तुहें सुधारे कत्ती। तू दूसरे के मेहरारू से बतियइबो, तब तुहें न बेकार लागे, और अब तोहरे मेहरारू से बतियावे तो बहुत तोहरे बेकार लागत बा। वन्हे हमरहिन तैयार करे रहन, अब पैसा दई के उनसे फोन कराए के बतियाए जात रहा। बड़की जिज्जी के चरित्र पे कौनो दाग नाई बा, जानियो। तुहें सुधारे कत्ती कुल कई जात रहा। और ना विश्वास परे तो यही कलुआ बाय, और कलुए के कुल किहा धरा हुए, उहे फिटियाए रहा, इन्हें बात करावे कत्ती, जानियो। का रे सारे, तै यतना कलाकार है, तै सारे कुल जानत रहे, तौने फम्मा चूतिया बनाई दिहे। अब हमार ओम्हे कवन गलती है बड़के बप्पा? बड़की अम्मा कहीं पैसा दिहीं कि सुधरवाए दे वन्हे, तो हम बात कराए दिहन, तू हमें पैसा दिहो तो हम पकड़वाए दिहन। एमे हमार कौन गलती है? हमार तो कामे हुए पैसा कमाए के, पैसा खाए के। अरे सरऊ, तुहें आज पटक दियब, छितराई जाबो। अरे बाप रे, भागो। अच्छा यार, अब नाई हम बतियाइब केहू से। छोड़ दे सुखवा, छोड़ दे, राई दे, जाए दियो। चलो अच्छा, अब हम नाई केहू से बतियाइब। अरे हम्मे का मालूम रहा कि तोहरे ही लोग षड्यंत्र रचे हो। अरे भैया, हमार पैसवा तो दे दो सब जने। मारब सरऊ ढमलाए जाबो, पैसा चाहिए न। हमरे मेहरारू से इतना दिन बतियायो है, तुहें हमें पैसा दिए के चाही कि हम तुहें पैसा दिए? इतना दिन तक हमरे मेहरारू से बतियायो तू, उल्टे तू पैसा दियो और तने हमसे पैसा मांगत हो। भाग जाओ ना, अब्बे तोहार यहीं हाथ गोड़ को तूरी दिया भाई। बहुत परेशान कइ दियो हम्मे तू। बाप रे बाप, हम कचाई गए रहन। हम तो कही कौनो सही में मिल गए बतियावे वाला, नहीं तो हमार कौन हाल हुअत।